बहुत अन्याय है धरती पर, खाली लड़कन के साथे। अरे लड़की लड़की 100 रुपया माँगइ ना तो घर वाले 200 दियत हैं, और लड़के लड़के कहूँ 5 रुपया कुरकुरा खाए खातिर माँग लिए ना तो घर वाले उठावत हैं मोट के लाठी, कहत हैं अबहीं कल्हिया खाए रहे थे कुरकुरे, आज फिर खाबे कुरकुरे तो पेट खराब होइ जाई। अब यह घर वालेन का के कहे कि पेट तो नाई, लेकिन दिमाग जरूर खराब होइ जात है यह मेर बिहेवियर से। साला दिल दुखी हो जाता है कभी कभी। अरे भइया दुखी ना हुओ, सभे वहाँ से खाली हाथ आवत है। और देखो तोहार तो वही उमर समय है, तोहरे पास खोवइ के लिए कुछ नाई है ए भइया, पावइ के लिए बहुत कुछ है। मेहनत करो, परिश्रम करो और आगे बढ़ो। कुछु नाई बड़की अम्मा, मेहनत और परिश्रम जाए तेल लिए, ना केउ कुछ लइके आए है और ना केउ कुछ लइके जाई। खाली हाथ सब आवत है और खाली हाथ जात है। सब मोह माया है, रुपया और पैसा सब यहीं रह जाई। लेकिन भइया, जीते जी बहुत काम आई। हम्मे तो लागत है ना बड़की अम्मा कि जवन हमरे हथवा मा पैसवा वाला रेखवा है, उ काम करत करत मिट गए है। रेखवा नाई, तहीं मिट गए है। अरे उ सब ढोंग ढकोसला हुए, हाथे के रेखा से थोड़ी ना किस्मत तय हुअत है। अरे करम करो करम, फल कई चिंता ना करो। बड़की अम्मा, लेकिन हम तो करम करित है तो कांड होइ जात है। हम्मे तो लागत है तोरे ऊपर सनिचर सवार है, कौनो तांत्रिक का देखावत है। यह मेर सलाह एक जने और दिहिन रहा है बड़की अम्मा। तब का भवा रहा? भवा काव, एक जने ज्योतिष के लगे गयन, हम कहन बाबा हमार हाथ देख लियो। हाथ देखिन हमार, वह कहिन बेटा तोहार ग्रह दशा सब विपरीत दिशा में चल रहा है। हम कहन सही कहो बाबा, उहो बहुत स्पीड में। फिर पूछे लागे का समस्या है बेटवा? हम कहन बाबा आशीर्वाद दियो, हमरे लड़के नाई हैं, लड़के होइ जाए दुई तीन ठो। दुई तीन ठो का करबे एतना लड़के रे, एतना महंगाई में? बड़की अम्मा बात समझो तुम, जीवन मा तीन मौका आवत है आगे बढ़े का। कवन कवन? पहिला मौका यस कि अपना पढ़ लिख के कौनो लायक बन जाओ। अच्छा, और दूसरा? और दूसरा यस कि पढ़े लिखे अगर सफलता ना मिले ना तो मेहनत करो जम के, फिर कौनो लायक होइ जाओ। और उहो फेल होइ जाओ तो तीसरा? और तीसरा यस कि अपने लड़कन बच्चन का बढ़िया से पढ़ाओ लिखाओ और आगे बढ़ाओ। अच्छा अच्छा, तो बाबा वाली बतिया बताओ, काउ भवा? बाबा हमसे कहिन बच्चा का परेशानी है? बाबा से कहन बाबा हो आंगन सूना है हमारा, आशीर्वाद दियो हम्मे, हमरे आंगन में गेदहरे खेले लागे दुई तीन ठौरा। अच्छा, तब का भय? बाबा कहिन कि बच्चा आशीर्वाद है बाबा के, लाओ 101 रुपया दक्षिणा दियो, कुछ ही महीना मा तुहें खुशखबरी सुनाए परी, आंगन में तोहरे किलकारी गूंजे लागी। बहुत ज्ञानी बाबा रहे। अगवा तो सुनो, हम कहन बाबा, लेकिन हमार बियाहवे नाई भय है अबहीं तक। अच्छा, तब? तब काव, बाबा हम्मे लइके त्रिशूलिया यह मेर दौराइन ना, ऐसा लागे कि जैसे भैरव बाबा का शंकर भगवान दौराए हुए। भागन 90 की स्पीड मा, अरे भाग ना लिहे हुइत ना तो बाबा मारी डरते हम्मे। हाँ, सही कहे भइया। अरे धार्मिक बनो, लेकिन अंधविश्वासी नहीं। हाँ, तब का। अरे भगवान लड्डू, पेड़ा, मिठाई और पैसा के भूखा नाई हैं, भगवान प्रेम के भूखा हैं। वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बताओ आप सब। और हाँ, वीडियो अगर अच्छा लाग हुए तो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूला जाए, ताकि ऐसे ही मस्त वीडियो आप सबका मिलत रहे। मिला जाए अगले वीडियो में। आप लोग ऐसे ही प्यार और आशीर्वाद बनाए रखें। आप लोग का एक कमेंट हमारा हौसला बुलंद करता है।